अरे, कैसन ताला मार, पहले एक बार हम जाब घरे देखब, कहाँ गइल? चले देखी, स्टेशन पे त ना चल निकल गइल नैहरे। हाँ? चलो। आवा तब आपके सीन इधर से ले ली। चलो। आप इधर से अंदर सब भाई लोग के राम राम, हर हर महादेव भाई। जितने भी भाई लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत धन्यवाद हो। आज देखा हम लोग का कॉमेडी वीडियो शूट होए जात हो और कैमरामैन इधर गुड्डू राज कॉमेडी, इधर पूनम भाभी। हाँ। हाँ, ठीक है। हाँ, ठीक ना लगत मारे में। चलो यार, ठीक है। हाँ, सही बात है। भैया, मैं बता दे रही हूँ कि मैं कॉमेडी वीडियो करने जा रही हूँ और भैया हस्बैंड बनने जा रहे थे। मैं बोली, "नहीं, इन भैया को मारने में बहुत मजा आता है, इसलिए हमेशा भैया को हस्बैंड बनाती हूँ।" इनको मारने में मजा आ रहा है। चला ठीक है, इमन कौन बात हो। ठीक है भाई, मार खाने के लिए थोड़ा तैयार हो जाओ। तो भैया के चैनल में जितने लोग जुड़ रहे हैं, सबका स्वागत है और आप लोग अपना प्यार, दुलार, आशीर्वाद बनाए रखिए और सपोर्ट करिए। चला, हम उधर से आएगा। चला, जा, एक माइक ले ले अपने पास। हाँ भाभी, बाबू के मत बोलू, नहीं तो फिर। हाँ, हाई दिवाली कैंसिल है ना? अरे भाई देख, उधर मत चल जाए मर्दे एकदम। छाए आप लोग। मैं करियवा से बंद करा, वैसे टिपले रहा, बंद होई, रुका। ले तो हर। लेते ही। Roll camera action. अरे बाप रे बाप, दोपहरिया में ये घरे चलत थे, खंजाटी फंजाटी में से। आई है दादा। चली देखी, अच्छा, मेहरारू का का बनाए बा, का का ना है। रस्तवो तो उहे बा, हम उधर से घूम के चल गल होती तो भगवान ठीक रहता। दुनिया तो ढेर ही लाखिच्चा बा। अरे, मेहररुआ आखिरकार बंद कइके गइल कहाँ? और लड़को लेके कन कहाँ गायब बा? खेते कियारी से तो हम खुद आवत हई, उधर रहबा ना करिल है, कहाँ चल गई समझ में नाही आवत है। कहाँ आई रे? हई कत्तो कि बिला गइलू? बतावा, चबियो इधर उधर नाई रखले बा, भूख भाग लगल बा इतना तेज होके। ऐसा तो ना है, नैहरे नैहरे फैयाई ना, नैहरे ना चल गई, लेकिन जात तो हमसे पैसा लेके जा। कौनो भेटैतो ना हुआ कि पूछी कि हौ किधर हूँ। आज हमार मूडे खराब है, एक तो भूख लगल है, ऊपर से दिमाग खराब कैले हला। ना कहते कि ताली इधर चल जाई। रुक, आज हमार दोनों मिजाजो सही कर देला। देखत है कहाँ है। काट दे। 1-2 मिनट खिंचा लेना। हाँ, 2 मिनट इधर हो चुकल है। एक चीज रहाला, हाँ। अगर ऐसन कौनो चीज रहत ना तो टॉपिक भी ना समझ में आवत ना। नहीं। जैसे घर मड़ई सड़ई रहाला, तनी से गोबर पानी गैया। हाँ, तो ओकरे ऊपर बात होला। हाँ, ओकरे ऊपर बात होला। अब ऐसे रहला तो कहाँ है? अब भाभी चला, आपका सीन होए। हाँ, उधर ले, ऐसे ठीक है। खेते के अंदर। चलिए, अब तो लड़कियों को शामिल करना, यहू के ले जाए। हाँ, तो यहू के लेना, बाबू के ला तू। बच्चे के ले ले, ले ले। बाबू के ना लेबू तो मजा ना आई। हाँ। हाँ, तू बोला, का बोलबा? ऐसे सिर्फ कोई कुछ नहीं बोलेगा। सिर्फ तुम बोलोगे। कोई कुछ नहीं बोलेगा कि हम लोग कोल्हापुर जा रहे हैं, ठीक है? हाँ, कोई कुछ नहीं बोलेगा। भाभी जी, आप इधर से जात रहा बड़बड़ाते, फिर ओकरे बाद स्टेशन का सीन रहा। अब पीछे मिलिहन ना। हम मिली? चला ठीक है, हम मिलब। ठीक है, कहाँ मिलिहन? ओथुआ के दांती। जब आप बैठल रहिए तब हम मिलब। अरे भाभी, आप यहाँ का करत हैं? आप पहले बड़बड़ाइता, पहले आवल जा, ठीक है? हम ऐसे ऐसे कैमरा लेके पीछे चल जा, ठीक है? देखा भैया लोगन, शूटिंग कैसे होत हो आज, और जितने भी भाई लोग जुड़ल हन, कमेंट जरूर करत जज्जा। आपके एक प्यारा सा कमेंट हमरे दिल के बहुत बड़ा मोटिवेशन देई। समझ में आई। दिन रात एकदम जिंदगी नरक कइले हन। जब कहीं चला नैहरे छोड़ दहो, छोड़ दहो, कौन जाऊ, कौन रहा घर, चलावा घर। चल तुहार रोए वोए जिन पापा बने। चल तुहार मनई नहीं रहे, नहीं पापा मोदा जावत हमको। चल। पापा के ना आवत ना रे? हाँ? ना आवत ना? हाँ, चल। ये पूछी, कैसे हम खा जाएंगे, हमारे पापा पहुँच गए। बड़का पापा वाला बनल है। अरे बाप रे बाप, बड़ा घाम लग गइल। तो चढ़ात नहीं, बेगियो गड़बू ह। पानी दे दे, कहाँ तही रे? पानी पका, पानी पीबा तू लेके नहीं हम। घंटा भरे पर। चल। अरे बाप रे। बच्ची रे, बच्ची, पापा से कुछ कहले ना, ना लेता है? ना कहे रहला ना, ठीक कही जा। पापा तोहार राढ़ी, एक नंबर। जा चला, हमें चल जी, मम्मा घरे खूब रहल जी, खाल जाई, रहा जाए आराम से, मौसी बियाहे में। हम अपन ये यहाँ मरी हैं। जिंदगी नाश कर लिया हो। बढ़िया हवा लगत बच्ची। गर्मी लगत है? अरे जोर से बोल, कैसे बोल, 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 बोल। हवा लगत है ना? अरे भौजी, तू यहाँ बैठ के का करत हऊ? अरे भैया, अभी नहीं, अरे। पैसा दो भैया, से जाके पैसा दो। पैसा भैया, कहाँ जाता तू? अरे हम तो जात रहे घरे। घरे जात रहा है? अरे काटा, माइक ना रहा। कर दे। हम आपके थे, ऐसे रुकल रही। हाँ, तो ठीक। रख देता ना एक ही। सही कहला। यही तो रखा। कुछ एंगल बना के रखब ना, तब सही रही। सही आवत हो इधर। ऊपर रखा चाहत रहल। तोरे पर, अरे, और वो थोड़ा होई। चलो, ठीक है, चलत हो ना? हाँ, चल। अब हम फिर से आवत ही, ठीक है? काहे? नहीं, ठीक है, आ गल हुआ। चलो, अच्छा। अब यहाँ बकायदे से खींचा। खींचा, 5 मिनट खींचा। अरे भौजी, तू स्टेशनवा का करत हऊ हो? अरे नैहरे जाते भैया, और का करब, हमारे आधे का। भैया तो लौकता ना है। भैया तो घरे फुकात है। कैसन बड़े गुस्से में हो भौजी? आज हम 8-9 दिन से कहा कि हमें पहुँचा दे नैहरे, पहुँचा दे, हमारे बहनी बियाह पर है ना। तू ही बतावा कि बियाह एक दिन के जाई? नहीं हो। ना एक धोती, ना एक कपड़ा, लइका के कपड़ा, एहर ओहर, एहर ओहर, दिन भर मेहरुआ के नहीं घूमेलन। अरे चाहले होता तो एक आध धोती कपड़ा हमें दिया होता, 2 दिन 4 दिन पहले हम जाए ना, बहनी के बियाह है ना, हाँ? हम मनई है कि हम बियाह के दिन जाए? आ ताला कुंजी बंद कर, खाई का भौजी, उनके दिल पे थोड़ा चोट पहुंचल होई ना, अब तोरे बहनी के बियाह हो। फोन कैसे देंगे भला? ये देखा भैया, मजाक हमें तनिको नीक ना लगा। मजाक ना करती भौजी, तोरे बहन से वो एक घंटा फोन में बात करत रहे हैं। अइला यहाँ जरले नून छिटके तू हमें। सही हम कह दिला, तू हमार बात माना चाहे मत माना। ऊपर पर जा, जा बतियावे अब चाहे बिलाए, अब तब बिया से अपने घरे दुआरे चले, नहीं मरिहैं। लेकिन भौजी, तू अकेला जात हो, ठीक ना करत हो। तो के अकेले थी तुम्हारे चली? हम भी ले चलते तो फिर सड़ुआइन से भेंट कर ले कहीं। जा, अच्छा, तोहूँ दिमाग जिन खा, जा, जहाँ जात जात हो अपने घरे। नहीं वाली तोहूँ बनी, तोहार दोस्त यार हन ना। भौजी, मतलब तोहन सबके दिमागो होला? नहीं, दिमाग ना आवत माने कि तोहन के दिमाग ठूस ठूस के भरल, हमन दिमाग ना, हमन खोखा। सुनत भौजी, तोहन सबके दिमाग कूट कूट के भरल है। तब जान हर कगर पूछत है, तो कुल तू जानता है तो। यही से तो भैया तोहर परेशान हन तोसे, यहाँ बतावा, यही से तो तोरे बहिनी से बात करत हन, बतावा। अब हम समझ गए, तू कितना बजे हमसे पूछत रहला कि तू कहाँ जात हऊ, का करे जात हऊ, तोहर डढ़ियावा जात है, अइला बड़का भैया वाला बनल है, जा मेरे लगे से। अब भैया वाला न बनी तो बतावा केकर बनी? का जानी केकर बनी? बहिन वाला बनत हऊ, तुम भैया वाला तोहरे तनी बुद्धि ना, मान लो तोहरा बहिनी के बियाह रहा, हाँ? तोहरे बहिनी में तोहार बहिन ना आवे, लेट तो कैसन लगी? अच्छा तो ना लगी। तब परसों बियाह है, कहत रहा तो बियाह दिन चले, ऐसे के जाला? सारी रात तो एक बार हम तुरंत तैयार हो जाते हैं। डरियाई देते लग ना। सड़ुआ, अच्छा बताओ, सड़ुआइन की शादी में उन्हें मिली का? जौन बेचारू रही पैसा उनके पास, उ देवही पड़ी उन्हें। दे दिहे तो बिला जइहैं। छोट सड़ुआइन दे दिहे तो बिला जइहैं। पूरा आधा प्रॉपर्टी है, उन लेवल चाहत अपने तोहार बहिन। चला बस करा, जा तू, हम यार, जा जहाँ जाता तू, जा हटा यहाँ से। तू अकेला जा, तू भैया घरे अकेला होइहैं तो उनका सोचिए, पहले ही बताओ। तोहार भैया ऊपर पर जा, तो हम उनके संगे ऊपर पर जा, हमसे ना मतलब। जल्दी नइहरे। तू ऊपर पर ना जा तू? नहीं। अच्छा, तू जात हो नइहरे और हम और भैया ऊपर पर जाए। हाँ, ऊपर पर। तू बाबू चल घरे, ठीक है? जिन जा रे, जा जिन चल संगे घरे। चला, चला पापा के तू, ठीक है? चला मर्दवा इधर। तैं हम देवे में संगे? जो, जो बड़ा पापा वाला बना ले, जो, जो पापा चला, पिए। हमने समोसा, हाँ, लौंग समोसा खा जाए, ठीक है? हाँ। मर्दवानी मम्मी के संगे रहबा, कुछ मिलबो ना करी। 2 दिन बाद हुई लती है, तब तू मम्मी के लगे आइबे, जो। पापा वाला बनल। जो, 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 चल, जो, जो, जा ले। तू भौजी बहुत गलत करत हो, जाके भैया को भेजत ही, ठीक है? तोहार डढ़ियाए बगैर ही लगता है। ये हम कुछ ना जाने। डढ़ियाए, हम भैया के संगे गद्दारी ना कर सकी, याद रख ले। चल बाबू, त अब्बा भेजत ही भैया के, तू बैठल रह स्टेशन। हाँ, जा, जा, फुआ, ट्रेन नहीं है, चल जा, तोहरे भैया के यहाँ हो रहा। ट्रेन से पहले भैया आ जाएंगे। देखी था। बिजली मती नहीं है, ठीक है? बिजली मती ना, करेंटे मती ना, हम पैदल भागब, तू देख ले। पैदल भागबू और उनके गाड़ी के भेजब, अब्बा भेजत ही। चल बाबू, त इनका सबका भी है। हाँ। जो तहूँ जात है ना पापा के ना, जो पापा वाला बन, तू कौनो तहूँ बंटा भरे कौनो लाए ना है। उनका पापा वाला बदल था, बित्ता भरे बेटवा बदल गेलो। जा, पंटा भरे का। जा पापा, जे समोसा खिए, जिस खिए, तू खाएगा, घाई जाबा। बिहाना लुक लुका लइबा मम्मी के। पापा के यहाँ जात है। बेटा भरे बतावा इनका तनी, हम इतना खियावत ही पियावत ही नहीं। तू कौनो पापा आए हमारे लगे। यहाँ से लगे, पता नहीं कहाँ से हमारा आगा। हे ट्रेन माता, जल्दी आई तू, हम चल जाई। नहीं के जना भैया कि हवा आ जा। हे भगवान, हे भोलेनाथ, ना तो ट्रेनिया आ जात हो। कहाँ ट्रेनिया? हाँ, जल्दी से आइए ट्रेनिया। से हम चल जाई। हे बाप रे बाप। कौना कहाँ से आया ले मूड़ पिरवा के धर दे सल्लावा। हाँ? यो सल्लावा भैया के चमचा है, कैसे कहतन भैया, कैसे होइहैं भैया, भैया भौजी देखतन फुकौनू ना। हाँ? भैया देखा है, ठीक है, देखत ना, इनका आँख फूटल, बड़का भैया वाला। ट्रेन आ जाए, आइए भगवान। भूखे के मारे जान निकली। का रे? तेरा घर दुआर बंद कइके कहाँ जात हई? हाँ? बोलती काहे रे? खाना पीना बनौले, खाना पीना। घरवा निकल है। घरवा ना निकल तो हालत कैसे? तलवा तो बोल ना। ताली दे। का ताली दे? का जी धइला घरवा में? का कसबा? अरे, कुल कमाई अंदर धइले इला, कुल कमाई तोके धइले इला। का है? कहाँ के बच्ची कहाँ है? बेटवा ना लोग रे, बेटवा बच्ची का वो वाला ना, तोहार जौन दोस्त हमके का पता? चला, वो अपने घर में लेके गया। अब तू यहाँ कैसे आइला, कैसे तू जनला कि हम स्टेशन पे हैं? अरे, हम ढूंढत रहा कब से, ऐसे देखत रहे, तो वहाँ से देखली तो ऐसे लौकत रही तो। तो का करे यहाँ आइला? फूका हम आइला कि तू फुकाए यहाँ आइला? चल घरे चुप मार के चल। घरे हम ना जा। घरे हम ना जा। ये बतिया थे कैसा रे? बहिनी का बियाह शादी पड़ल रहा, नीचे और कई दिन से हमको पहुँचा दो, पहुँचा दो, धोती कपड़ा दे, लइकन के दिया था, तोरे शर्म लगत है को कोने? दिन भर जाबा खाली घूमबा, घूम के आ जाबा, कसरे पर खरिया चल देबा। हम पागल है। अच्छा, बिना पैसा के जाइए अपन नैहर में। हाँ, हाँ, बिना पैसा के जा, जा अपने भाई बाबू से कह दे कि पैसा हमरे ना है। तो अगही तोके कहा चाहता तब अगही पहुँचा देले होई था। काहे ना घरे देखा? बड़ा पहुँचा वाला आज भरा। करिए का वाला, मरा का वाला। पैसवा बदे ना करे रहली। तो तोके कहल चाहत रहला कि हाँ, हम पैसा कौड़ी न लेब, कौनो चीज न लेब, साड़ी ओड़ी कौनो चीज न लेब, हमके ओसही पहुँचा दा। तोरे जिंदगी भर पैसा न जुटी, हमसे यहाँ बकर बकर मत कर, तोरे जिंदगी भर पैसा न जुटी, तोरे ऐसे धुआं फूटल है पैसा के। बड़ी छछुंदर मेहरारू है तू रे। तू कितना निक है, पहले आपन देख ला, कितना निक है, करिया ठाइस। दे ताली दे। ताली ना। ताली दे, तू दोस्त यार बोला के रोज वहाँ मुर्गा मटन खाए बदे, ताली कुंजी ना है। जा दो चार दिन घूमा फिरा। अरे ससुररिया हो चला। तू का ले भाई? सड़ुआइन नहीं। हाँ, मुँह देखला, हाँ, कैसन चेहरे पे लाइट है, सड़ुआइन है, चोखा है मुँह लेके। तू ना जाबा। अरे तो बिना पैसा के हम ससुरारी जाब ला पगलाई लोग का? तोहरा के निकाल के आता, तू जिन जा, हम अकेले ना जाब। तू मत परेशान हुआ। हाँ, तो पैसवा तो लेबी, हाँ। पैसा ना चाहिए। इतना मरल ना है कि हमारे पास पैसा ना रहे। तो भैया बहुत ढेर पैसा दे देबे का? हाँ, तो देहले हैं, तो तू दे देला का कमाई के? तो मतलब फुर्सत ना है, यहाँ मत चपर, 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 चपर करे से। अरे तो कमाई तब जइबू कि वसही जइबू चपर तो चपर कै दिन तू कमाइबा? 3 दिन बियाह में तो तू कै दिन कमाबा? हाँ? अरे आज मलिकवा कहले रहे पैसा दो, आज पैसा दे दिए तब साड़ी वाड़ी खरीदे के विचार रहला, सोचा कि संझा के लेके चलो बाजारे, कल बियाह आला चलो तो के नहीं लेके। बिलौना बिन बात। जा घरे तू और ट्रेन आई हम चल जाब, हम देखले आई जौनपुर। के? जौनपुर देखे है? हाँ। जाना थी कितना बड़ा हो जौनपुर? तू जाना था ना? जान के ही रहा। हर बतिया तू टेढ़ है, बोलत है, देखत तू है बड़ा सीधा बोलला। सीधे नहीं बोलत है। हमरा सीधे ना आवे। कितना पैसा पहले है, कुछ पौले है यार? हाँ, मिलल 400-500 रुपया। का? 400-500। अच्छा। तो तू अइली ट्रेन से जाए ससुरारी? हाँ, ट्रेन से जाब। तो का तू लेके जाबा? बड़का ले जाए वाला होला तू? चल, तोके गाड़ी बैठा के लेके चली धीरे धीरे से। नहीं सुना है। कहाँ से? साइकिल से। तोहार तो चक्का जर गेला, तो साइकिल से मैं लेके जाबा ना? अरे पंचर ना देखा थे, क्या फूटल तो? तोहार आँखें नीमन है तो तू साइकिल से लेके जाबा? हाँ? जब अपन नाक बना के हाँ आते हैं। अरे साइकिल में जौन मजा आना, तवन गाड़ी बना। जा मारा तू साइकिल लेके, या हमरे लगे जी ना आवा पाए, जा मारा। मन कहीं जा, हमार मन कहीं ना जा, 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 मन करा। सड़ुआइन के चक्कर न रहता ना, तो क्या पीटना समाज में चाहिए। तो सड़ुआइन का लालच चला है। कैसे मुँह मुनात हो, ये मुँह कहीं? का मुँह मुनात मिला का? तो सड़ुआइनिया बुला गई बम्बैया से। हाँ, आ गई। करत हूँ बहिनिया। हाँ, आ गई। चल, आज तक मुँह चल ले 5000 रुपया। ना चाहिए हमें पैसा, तू ना जाबा। पैसा ना चाहिए, नहीं ना चाहिए। के ना चाहिए? तू ना जाबा। बच्ची का घरे जा, अपन घर दुआर देख। ठीक है, मोर हमर बहिनिया मोर पर। हाँ। हाँ? ओ, गड़बड़ हो जाता सरवा नीचे। हाँ, गड़बड़ हो जाता, भुला जाता नहीं, हम सारे जान और कोनो रीति रिवाज तो होई कुछ ना, तोहार कुछ रीति रिवाज ना, तू यहीं रहा अपने घरे दुआर। 3 दिन बियाह बचल है, जन हम मरा है। अरे यार, टेम्पो लेके आओ यार, टेम्पो, टेम्पो से हमारे टेम्पो लेके आओ यार, तू लेके आ मर्दे, हमने चला जी ससुरारी। हमार मेहरारू के हम कैसो मनाई बारे, गुस्सियाइले त काबर माना। अरे हम मनाई ले भाई, भाई एक लंगड़ा तक के तुरंत मान जाई। लेके आवा तू टेम्पू लेके आवा, टेम्पू से चल जिया मने। ठीक, आवा। अच्छा टेम्पू करते, ओसे तो जइबू। पैसा देबा तो 5000 रुपया। 5000 देब, टेंशन मत ला, चला तू। चला बाजारे पहले साड़ी उड़ी खरीद ला, और सेंट वेंट ले ले। तू काहे इतना खुश होता? अच्छे से मुझे नहीं कहता तू, तू कहाँ जाबा? हम ना जाए का? तू कहाँ जाबा? टेम्पू का तो हम जाब ना, चल बच्चे ले आए, हम चल जा, तू ना जाबा। तू जाबा, हाँ, तुम्हार बहिन है, पैसा कमी हो जात रखे। हाँ, तुम्हार बहिन आवत है, कुल जाना कि दुनिया भर के लोग बहिन है हमार, कुल वहाँ तू जाबा, वहाँ यहाँ ऐसे वैसे खूब चपट चपट बतियाबा तू, कोने तरह बैठ के। अरे बहिन से बतियाई तो तू मतलब लिया के न जाबी हमके, हमार ससुराल छूट जाई। मतलब सुग्घर मुग्घर ससुराल सड़ुआइन छोड़ देई। सुग्घर मुग्घर बहिन और चल जाता, अगर हमरे जना के बहिन कर बदे मारेला। जा अपने घरे, अपने बहिन चल जा। तो लिया के तो कहियो चल जाए ससुरारी, तब तोके बताई। एकर दिन खराब, अब तुहाँ लेके जाए। इतना बुरा दिन है। जानत ना, ओती पारी हम लेके गए, हम ना जानत है। हाँ? तो राउत ना गेलू एको घंटा। रहू ना दे, अब हेरा थे कहाँ गइलन, कहाँ गइलन, कहाँ गइलन, पता चल वहाँ सड़ुआइन लेके चुपुर, चुपुर, चुपुर बतियावत है, चट्टा कत्ता ओकर। सिखावे आल हन यहाँ हमें। हम जाती टेम्पू लेके आवत है, ठीक है? चुमा के यहाँ से कहीं जाए मत, पहले बता देत रहा, टेम्पू लेके आवत है, टेम्पू चलत जाई, ठीक है? देर बड़ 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 मत बतियाओ। ये काटा। उन गएन तो यहाँ से 9 2 11 हो जाऊ, इहे त एंड रही। यहीं से? हाँ भाभी। हम सोचे हैं कि नहीं, भैया इसलिए हाँ। नहीं, हल्का सा। तू आ तो देख, अरे बिना हम बतैले चल गई। कितना भा, कितना सेकंड? ई 13 मिनट के ई हो गल हो वीडियो। 13 मिनट हो गल है ना? ई यहाँ, हाँ, ई रेगुलर। ना कि भैया से हमारे चल गए तो चल टेम्पू से दे, नहीं, नहीं, छोड़ द। अबही कम से कम 1 मिनट लेके जा। अबही का हो ना, अपन उधर गए ना, आप ही बोला कि चला, अब उन गलन टेम्पू आने ना, तब तक हम इधर से चल देत ही ला। उन खोजते रहे आज हम, फिर तू कहाँ गई, नहीं तो रही, अब the end हो जाई, ठीक है, 1 मिनट जाई ज्यादा से ज्यादा, और बढ़िया एंड होई एकर, ठीक है, एकदम बढ़िया तरीके से करी। हालो चलाओ थोड़ा सा। इनके का करे है, का करे? एन यहाँ से कहिया कि आप यही ठन से उठा, बैग लेके ऊपर चल जा। ऊपर, ऊपर, ऊपर। ठीक। हाँ। मतलब गरिया, फरिया, कुछ बोला। कोड़िए को ना ऑटो आने, हम इनके ऑटो के बड़ा भुखायल है इला। इतना दिन से कहत कहत हमार जीव उबिया गेल रहा। अब हम जात है तो ऑटो खराब है। जितने भी भाई बहन लोग लाइव वीडियो में जुड़ल हन, दिल से बहुत बहुत स्वागत है। ऑटो देखा दे, ऑटो तुमके बदल देगा, तुम मरा तोहर ऑटो तू, हाँ? जब इतना से रील करता चला छोड़ दो, चला छोड़, तब ना गए ना फुकाए बने। आज ऑटो ले, तोहर ऑटो लेके जरे अपन ऑटो, हाँ? ऑटो लेके आया, अकेला अपन आया, ये अकेला जाया। फुकाऊँ, जात तो हम ट्रेनिया से आई, हमें हेरता रही, तोहर जिंदगी ना से हेरता रही। मरा आया ट्रेन से। ऑटो लेके, ऑटो ही। कट। अब हमार सीन रही। हाँ। चला। अब इधर से आप आवा। ये बगल से। सुना, वहाँ से आप दौड़ा थुके हुए आए हैं। ठीक। हमें लग रहा था मैं पूरा माथे पहुँचा दे, बस हमार सांस फूले तो ना चढ़े। बैठा। ले। पीछे वाला कैमरा करे ही, आप चलो तो आगे कर ले। चला बे, चल, फिर रुका ला, ओए, खाना ना खा के ला, दुइये जने से जुड़ल हन भैया, एक जने खाली लाइक कइ रहे हन। लला, तू इधर आइया। चलावा दे ना। आवाज म्यूट कर दिल करा। नहीं, नहीं, आवाज चालू रहे बस। अच्छा, ठीक। Roll camera, action. गइल कहाँ? आई हो दादा। ये तो रहला है। चल गइल अकेला का? चल जाइबे तो हम ना जा पाई। अब हम देख कैसे जाइला ससुरारी। नौटंकी हमसे, अब हम टेम्पू से जाइब अकेला। तो भैया, आप लोग देख सकते हैं कि भैया बहुत जोर से दौड़ाए थे उस भैया को। बहुत मजेदार सीन है। भैया वापस आ गए हैं। दे बाबू पनिया। देखिए भैया, हाँफने लगे बेचारू, इतने जोर से दौड़ते हुए कि ससुराल। जैसे जैसे हाय गाइस, कैसे सभी लोग? वैसे वैसे वीडियो करें। आप सोच सकते हैं कि वीडियो बनाने में कितना मेहनत लगता है। कैसे बड़ा? चलावत रही ना? हाँ, भाभी, चलाओ। हाँ। तो भैया, आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा लोग लाइव में जुड़िए भैया के, और अपना प्यार, दुलार, आशीर्वाद बनाए रखिए। आप लोग जुड़ेंगे तो उनका मनोबल बढ़ता रहेगा और लाइव चलाते रहेंगे। आप लोग नहीं जुड़ते हैं, इसलिए थोड़ा दिल भाई टूट जाता है। तो प्लीज़, आप लोगों से रिक्वेस्ट है कि आप लोग ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़िए। जैसे जैसे मतलब भाग गया ना। नहीं, नहीं, बहुत मस्त सीन आला एकदम। जैसे इधर उधर घूमबा ना तो हम हाय गाइस, आप लोग जुड़ते रहिए और अपना प्यार, दुलार, आशीर्वाद बनाते रहिए। भैया के चैनल में आप लोगों का स्वागत है। ये अब इधर घूमा, ये इधर, हाँ, अब इधर। हमको लगा कि हम चकपका गए। हाँ। मेरा इधर पे ठीक है, मतलब कैमरा जाए के चाहिए ना। हाँ, अब इधर। तो प्लीज़ दोस्तों, आप लोग जुड़िए, ज़्यादा से ज़्यादा लोग जुड़िए और प्यारा प्यारा कमेंट करिए, कहाँ से हैं आप लोग बताइए, और कैसे हैं आप लोग। हो गया हम। अपना प्यारा प्यारा आशीर्वाद। बाबू, तुम लाइव में मत आया करो ना, लाइव में कम मत आया करो। प्लीज़ दोस्तों, आप लोग जुड़ते रहिए भैया के लाइव में, आप लोग का स्वागत है, आप लोग जुड़िए। अच्छा, देखो भाई, इधर यहाँ पे हम बोली सर। भैया बोले, भैया तरसा था ना। भाई लोग, आप लोग देख रहे हैं कितना मेहनत लगता है वीडियो बनाने में, और आप लोगों को लाइक और कमेंट, सब्सक्राइब करने में भी क्या जाता है? कुछ नहीं भैया। हम लोग इस समय करीबन 11-12 बज रहा है, इस समय धूप पे हम लोग स्टेशन पर हैं और काफ़ी मेहनत कर रहे हैं भाई, लेकिन कोई सपोर्ट नहीं कर रहा है गाइस। तो आप लोग प्लीज़ हम लोगों को सपोर्ट कीजिए और प्यार दुलार दीजिए दोस्तों। अभी तक जो भी चैनल को सब्सक्राइब ना करे हैं, फटाफट कइ ले। कभी कभी हिंदी बोल देवल जाला, एकरे लिए सोचली कि हमेशा आप लोग से अवधी भाषा में ही बात करी। तो आप लोगन से रिक्वेस्ट है कि आप लोग जितना लोग जौन है कि चैनल सब्सक्राइब ना कइले हैं तो चैनल सब्सक्राइब कर ले और अपन प्यार, दुलार, आशीर्वाद बनाए, लाइक, सब्सक्राइब, कमेंट। भैया लोगन, बहुत पैसा खर्चा वाला पुट्टी मारे में, ठीक है? एशियन पेंट मार मार के लियावत है ना, कुछ लाज लिहाज करा यार। रोड पे आल रहे, रोड से स्टेशन पे आ गए, बहुत खर्चा हो गल भैया। आप कहाँ भेजे चाहते हैं? ज्यादा से ज्यादा लोग सब्सक्राइब करा मर्दवा भाई। तो भैया प्लीज़, जितने लोग जुड़े हैं सबसे रिक्वेस्ट है कि सब लोग कमेंट करिए और अपना प्यार आशीर्वाद बनाए रखिए। और जितने लोग भाई बहन लोग चैनल सब्सक्राइब नहीं किए हैं तो आप लोग चैनल सब्सक्राइब कर लीजिए और प्यारा से कमेंट करके बताइए कि आप लोग कहाँ से हैं, पता चले कहाँ कहाँ से आप लोग देख रहे हैं। नहीं, नहीं, भूख लगा ना? नहीं, नहीं, बच्ची को भूख लगा, हम जाते हैं। सही बताओ। पकड़ा मुर्गा। नहीं। नहीं यार, भैया रहे दो। अबही। अबे खैला आना, अबे कहे। 4:30 बजे। तब? ऐसा करा ना, इतना पार्ले आर्ले कुछ नहीं है कि बिस्कुट, बिस्कुट ले आओ। तो प्लीज़ दोस्तों, आप लोग जुड़ते रहिए, प्यारा प्यारा कमेंट करते रहिए और कहाँ से हैं आप लोग, कमेंट करके बताइए। भैया पहले कमेंट पढ़िए। पब्लिक वाला के बेचे के चाहिए। चार लोग जुड़ल हन भैया। अच्छा, पुट्टी का कमाल कुछ समझ में आवत हो भैया, ठीक है। बड़ा कमेंट पढ़िए, पहले कमेंट पढ़िए। भाभी के देख के, अच्छा, लाइक एक जने निर्मल सिंह जी लाइक करे हैं, लाइक डन भाई। और रंजीत कौर जी जुड़ल हन। आप सबका लाइव वीडियो में बहुत बहुत स्वागत हो भैया। Thank you भैया, thank you. आप लोग जुड़ते रहिए और प्यारा से कमेंट करते रहिए, कहाँ से हैं आप लोग बताते रहिए, ताकि हम आपसे बात कर सकें। हाँ, कि आप लोग कहाँ से जुड़ल है भैया लोग। और हम बता दें भैया, इस समय तो हम स्टेशन में बैठे हुए हैं, बहुत धूप लग रहा है। धूप तो भैया बहुत ज्यादा है, लेकिन आप सबकर प्यार दुलार खींच के लियाल हो। और लालपत दास, हेलो। हाँ भैया, बोला। भैया, आप कहाँ से हैं? कमेंट करा, भाभी जी पूछत ही ना आपका। हाय। अरे भैया, और बताओ, का हाल चाल हो, कहाँ से हैं ना आप? लाइव वीडियो कहाँ कहाँ से आप लोग देख रहल हन, कमेंट जरूर करत जा। और खूब सारा प्यार दुलार दा। देखा है, पाँच खूब सारा नहीं, इतना सारा प्यार दुलार दा, काहे कि हम लोग स्टेशन में बैठल है भाई, बहुत धूप लगत है और जितना मेकअप रहल भाई ना, मोबाइल ले जाइए। पसीना से भाग रहा। भैया, माइक बंद कर दीजिए। भैया, माइक बंद कर दे। हाँ, माइक बंद कर दे, बल्कि से। बरसोई से। आप कहाँ से बोल रहे हो? भैया, हम लोग बनारस से हैं। बनारस, वाराणसी। अभी हम रहने वाले जौनपुर के हैं। आज हम लोग का जो कॉमेडी, हाँ, गाड़ी ले आया और छाँहे गाड़ी खड़ा करा। और हम भैया जौनपुर क हिला और भाभी जी बनारस क हिन। आज के जौन हमार सबका कॉमेडी वीडियो बनत हो, भाभी जी का लॉन्ग वीडियो बनत हो, तो आज हम सब बनारस में हिला और यही कॉमेडी वीडियो बनत हो। तो भैया, जितने लोग जुड़े हैं, सबसे रिक्वेस्ट है, सब लोग प्यारा से कमेंट करिए, लाइक करिए, चैनल को सब्सक्राइब करिए और अपना प्यार, दुलार, आशीर्वाद बनाना ना भूलिए। तो अगर आप लोग जुड़ेंगे तो आदमी का मनोबल बढ़ेगा और हम लोग इसी तरह आप लोगों से बात करते रहेंगे। बढ़िया, बढ़िया। अच्छा, बढ़िया है, ठीक हो, बहुत बढ़िया भैया। अपनो सब बढ़िया हो। आज काफ़ी ज़्यादा धूप भी हो, वैसे हवा तो बहुत मस्त बहत हो। कासे स्टेशन हो तो स्टेशन के चारों तरफ एकदम खुला वातावरण हो पूरा। थोड़ा पेड़ पालो भी बहुत अच्छा रहल, लेकिन भैया, जौन ए साल आंधी तूफान 2025 का चलल हो, पेड़ पालो कुल गिर जात है यार। और छोटा से बाबू भी है इधर, तब आई बाबू हमके, नहीं तो अथवा हो जाई, खराब हो जाई। तब बोला हम, देखा, इन्हों को वीडियो बनावे के बहुत शौक हो। और वीडियो बनावे लेन भी, जौन वीडियो में हम सबके लगाला कि ये वीडियो में इन्हें रहे के चाहाला, वो वीडियो में रह लेन और अच्छा रोल भी कर लेन। तो भैया, इतना सा पीछे वाला कैमरा दिखाओ ना। ठीक है, अच्छा भैया, पीछे वाला कैमरा देखबा ला, स्टेशन का खूबसूरत और प्यारा नज़ारा देख ला। देखा, इसमें हम सब जौन फुट तो भैया, सबसे रिक्वेस्ट है, जितने लोग जुड़े हैं, सब लोग लाइक कर दीजिए, लाइक कर दीजिए और प्यारा प्यारा कमेंट करते रहिए। कहाँ से हैं आप लोग, बताते रहिए। और हम इस समय स्टेशन में बैठ के पगलई कर रहे हैं। धूप बहुत तेज लग रहा है भैया, हम लोग स्टेशन पर बैठ के पगलई क्या कर रहे हैं, कॉमेडी वीडियो शूट कर रहे थे, थोड़ा सोचे लाइव चला ले भैया का, तो यही लाइव चल रहा है। कैसा लगा यहाँ का नज़ारा भैया, कमेंट करके बताएं आप लोग। इतना सारा प्यार दुलार देवे के लिए भैया आप सबकर दिल से बहुत बहुत धन्यवाद भाई। ऐसे ही आप 12 बजे रात के लाइव वीडियो जुड़त जाए। आज 12 बजे के बाद लाइव चलाइब और खूब सारा प्यार दुलार देत जाए। ऊपर हमार जितना पीछे का लॉन्ग वीडियो हो आप सबके देखे के मिली, ठीक हो भैया लोगन? तो बहुत सारे लोग इसमें लाइव वीडियो में जुड़ चुकल हन और आप सबसे बात भैया, आप लोग चैनल सब्सक्राइब कर लेंगे भैया का, तो जब हम लोग वीडियो शूट करेंगे तो हम लोग लाइव चलाएंगे, आप लोग देखेंगे कि हम लोग कैसे कैसे और कैसे कैसे हम लोग शूट कर रहे हैं, कितने धूप में है, क्या कर रहे हैं, कैसे कर रहे हैं, आप लोगों को सब चीज़ दिखेगा। और आप लोग प्लीज़, रिक्वेस्ट है आप लोगों से कि भैया का चैनल सब्सक्राइब कर लीजिए, ठीक है? तो भैया, आज के लाइव वीडियो में इतना ही, फिर मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए सब भाई के राम राम, हर हर महादेव। कितना टाइम हो गया? 30 मिनट चलल।